बतियात है। हाँ, केकर घर से आप बोलते हैं? केकर पत्नी? नमो का है इनका? अच्छा, सौरभ भैया दुल्हन हो? दुल्हा। हम तो कहें इनकर बियाह ही नहीं हुआ बाटे, तो कहते हैं हमरे दुल्हन बाटे। तो सौरभ अर्चना कॉमेडी चैनल है, आप लोग ज्यादा से ज्यादा भैया का सपोर्ट कीजिएगा। इंस्टा पे है सौरभ अर्चना 08। तो आप लोग इन चैनल को सर्च करिएगा, सब्सक्राइब कीजिएगा, अपना प्यार आशीर्वाद दीजिएगा। और हम उम्मीद करेंगे कि हमारे भाइयों को आप लोग ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद देंगे और सपोर्ट देंगे। हेलो। जा, दिखा। ले बात कर। सब ज्यादा कौन बोले खतरनाक जानता हूँ। हेलो। भाभी। हाँ, नमस्ते। हाँ दीदी, नमस्ते। और कैसे हैं? ये हुई ना बात। ठीक है, आप बताएं। ठीक है। भौजी बतियात है। हाँ, केकर घर से आप बोलते हैं? केकर पत्नी? नमो का है इनका? आधा किलो। नाम ना होता। हम क्यों नाम ना मिस्टर जी कहा थे ना आप? 1.75 किलो। ये कहा था हम नाम ना ले। सिस्टर कहा थे? मिस्टर जी। ये नमो का भैया को? सौरभ। अच्छा, सौरभ भैया दुल्हन हो? दुल्हा। हम तो कहें इनकर बियाह ही नहीं हुआ बाटे, तो कहते हैं हमरे दुल्हन बाटे। लड़कियां दो तीन ठे। और ठीक है? हाँ, सब एकदम मस्त है। ठीक है, ये सब भैया ये आए हैं, बातचीत होत बाटे, ये वीडियो बनत बा। हाँ। और? मजा आवत बा, भौजी बतियात है। हाँ, तो ये भैया लोग बताएं तो कहन कि बतियाए के बाटे, तहार बहुत बड़ी फैन है। हम कहे, "ले आओ भाई, बतियाए ले, काहे ना बतियावे, हैं?" भौजी, भौजी मिल गई, गिर गई। चला ठीक है, खाना वाना खाएं? चला ठीक बा, बहुत बहुत धन्यवाद। और आप सब इतना सुनत हैं, आपको प्यार आशीर्वाद देत हैं। ठीक है, ला अपने मिस्टर से बतिया ले। अरे, हमरे हाथ में डाला। हेलो। काहे लजाता, जब कहीं तब ना लजाता। वो कहा था कि से भाई लजाता है। हमरा लाज लगता है। अरे यार। हमरा लगा तो हमार कहना है बहुत बेहतर। तो बतियाए दे तब वीडियो। तो सौरभ अर्चना कॉमेडी चैनल है, आप लोग ज्यादा से ज्यादा भैया का सपोर्ट कीजिएगा। और इंस्टा इनकी मिसेज भी काम करती हैं इंस्टा पे। सौरभ अर्चना 08। सौरभ अर्चना 08 के नाम से। इंस्टा पे है सौरभ अर्चना 08। तो आप लोग इन चैनल को सर्च करिएगा, सब्सक्राइब कीजिएगा, अपना प्यार आशीर्वाद दीजिएगा। और हम उम्मीद करेंगे कि हमारे भाइयों को आप लोग ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद देंगे और सपोर्ट देंगे। बहुत बहुत धन्यवाद। हाँ।